लउ दइ देई जाए के, सासू अम्मा खाए पी लिए आपन। का जानी बिट्टी कहाँ है, हाँ, नाहीं तो दइ देई तो खाना वाना खाए लेती। हे सासू अम्मा, ले खा ले खानवा। अब बिट्टी कहाँ गई जौन है? अउती वहू खा लेती, कहाँ गई? आवत है यहाँ दुलहिन, अब यही गउँवा मा गई, हमें कहिन जाए थे चटकीला भौजी खिया। कहबो भैन खाए पी लिया, त जाओ आपन वहाँ फुर्सत पाई जाए। त कहिन आई त भौजी से कह आपन खाए पी लिया है, हमका गोरिहे ना, हम अब्बे आए थे तो खाए ले आबे। चलो कौनो बात नहीं है, सासू अम्मा तुम खाए लेबे, बिट्टी आई है, तब हम दुइ जनी साथे खाए लेबे, कौनो तना भूख नहीं लाग है। हाँ, नाहीं तो सुबेरे चार ठू आम खाए लिहे रहिन है, तो उतना भूख ऊख नहीं हवे। तुम खाए ले सासू अम्मा गरमे गरम। का होइगा सासू अम्मा, काहे के तना दुखी होइगे, का बात है, का होइगा? हे दुलहिन, कुछो नाहीं होइगा बा, यह सोचित है तना सेवा पानी तुम करत हो हमार, हमरे पास कुछ हइयो नहीं है दिए खातिर तुमका, का बताई दुलहिन, यह सोच सोच हमार जौन है बहुत उहात है। हाँ नाहीं तो। अतनी बड़ी चीज सासू अम्मा अपने पास तुम रखे है तना कीमती, अउ के बदिया बताओ तो हो कि तुम्हरे पास कुछ हइये नहीं है वही। हाँ नाहीं तो, उका धई के का करिहा सासू अम्मा, उका चोराओ ना, उका हमका दइ दीन करो, जौन है रोज। का धरे हन दुलहिन, का कीमती चीज हमरे लगे रखा है? तो तुमका रोज दइ दीन करी बच्चा, का कहत हो तुम? अरे सासू अम्मा, तुम डेराओ ना, हम आशीर्वाद के तुम्हरे कहन है, तुम्हरे आशीर्वाद के अलावा और कीमती चीज का होइ सकत है? हाँ नाहीं तो ओकरे आगे तो हर चीज फियल है। हाँ नाहीं तो बतौती है, हमरे लगे कुछ हइये नहीं जौन तुमका दइ देई। अरे सासू अम्मा, रोज हमका आशीर्वाद संझा सुबेरे दियो कि तुम्हार बेटवा कमाए बढ़िया अच्छे, तुम्हार ऐसे हम सेवा पानी करी नीक से। हाँ नाहीं तो हमें कौनो चीज की कमी ना रहे, तो कौन जरूरत है सासू अम्मा कि तुम हमका कुछ और दिया चाहे ना दिया, चीज गहना, कपड़ा लत्ता, रुपया पैसा सब कुछ हाथ है। आशीर्वाद बहुत बड़ी चीज है सासू अम्मा। अरे बच्चा, उ तो हम द्याबे करित है, हाँ नाहीं तो हम तो यह आशीर्वाद देत है तुमका पंचन का कि दिन दूना रात चौगुना तरक्की करत जाओ आपन बारह पौड़ो, हाँ नाहीं तो खुशी खुशी सब जने रहत जाओ। बिटिया तुम्हार बाहर पढ़ती हैं, दूनो आपन नीक से पढ़ लिख ले, वो सब कमाए धमाए लागे। बस सासू अम्मा, यह आशीर्वाद दियो, यह बहुत बड़ी कीमती चीज हमरे परिवार भरे खातिर है, यह जाने रहा। है नाहीं तो बतौती है सासू अम्मा, हमरे पास कुछ हइये नहीं हवे। देखत हो। अरे दुलहिन, ई का आजकल के जमाना में के कुल्या चाहत है, ई तो मनई वैसे बसो करत है। हाँ नाहीं तो चीज गहना, रुपया पैसा, धन दौलत, यह सब मनई ओ करत है कि वह सबसे बड़ा चीज है बच्चा। तो वह हम जानत रहिन हवे, का कही बिटिया फिर। नाहीं सासू अम्मा, हमें ताई हार कंठा, सोना चांदी, रुपया पैसा, ई कुल चीजिया हमें ताई नहीं कीमती, हमें ताई तुम्हारा आशीर्वाद बहुत बड़ा है। बस, बस वही दिहे रहो हमका। ये एक जने बढ़िया इनके जौन हवे, ओका तर तबियत ठीक रहे, नौकरी चाकरी बराबर करे आपन, कमाए पैसा, बस और कुछ ना चाही सासू अम्मा, है नाहीं तो। ठीक है सासू अम्मा, तुम खाई लियो, जाए हम जौन है देखी जौन चार ठो बर्तन तन मांज धोई ली, ओके बदिया फिर जौन है आपन बैठी उठी, जब बच्ची आई है तो खाबे पीबे आए के। कतनी सुघर हमार बड़की दुलहिन है, पहिले कमवाई करती रही जब अकेले रही, मंझली आई तब्बो करती रही है बराबर टहल। जब से छोटकी आए रही है तब से का जनी यह कौन मेर होई गए रहा बीच में, उन्हन सबके साथ मिल गए रही हवे, झगड़ा करती रही। हाँ नाहीं त झूठा ही झगड़ा कई के हमसे टहल करवावत जाती रही। हमार बड़की पतोहिया यह मेर रही नहीं, हम सोचते ही रह जाई कि आखिर ऐसन का बात है बहिनी, हम कब्बो कोस कहन वहन नहीं, लेकिन देखत है हमार बड़की पतोहिया जैसे पहिले रही वैसे फिर हमका मिल गए। हाँ नाहीं तो अलगी अलगा होई गए, अपन दुइ जनी मरे कटे वहीं मंग। नाहीं तो बड़े नीक खाना बनाए रही है, तना नीक खाना हमार बड़की पतोहिया बनावत है कि का बताई बहिनी। हाँ नाहीं तो हम मना कहत खावे करे, खावे करे बस। जाए देखी जाए का करत है बड़की पतोहिया हमार। हाँ नाहीं तो जाए हमहिन बर्तन वर्तन धोए दे, सगरा दिन तो टहल कीन करत है अकेले न बेचारी, कुछ करहिन नहीं द्यात हमका। हे दुलहिन, दुलहिन! का बाय सासू अम्मा, कुछ चाहत रहा का? और लेहा कुछ? खाना अम्मा पूछबो नहीं भइन रहा दोबारा, हम तो चली आइन बर्तन मांजे। यह हुआ सासू अम्मा हमार अकिल देखत हो, एक दाईं तुमका दइन थरिया में खाना परसी के, आ दोबारा पूछबो नहीं भइन, तुमका हियाँ दौरी आवे के परा। का चाहत रहा सासू अम्मा? अरे दुलहिन, वतनै बहुत रहा हवै, खाएन पेट भरि गवा, ज्यादा रहा एक दुइ ठो पूड़ी। हाँ नाहीं तो थरियावा तो बिटिया लइके गए है, कहिस ला अम्मा हमहू खाइ लेबै, तो जा तुमहू खाइ ले जाइके, ला एतना बर्तन हम माँज धोइ देई, जौन है आपन, ऐ चार ठो कपड़ा है बिटियावा के आपन, जौन हम धोइ लेबै, जा दुलहिन तुम खाइ लियो जाइके। यह है एतना काहे बूढ़ा माँज धोइ लियो। हाँ नाहीं तो, अब हमहू पंचे खाबै और कुल खाली होए, तब बैठ के इकट्ठा कुल माँज डारियो। एतना कपड़ा लियो। अब हम चद्दर वद्दर छाँटे के रहा है, ले अउबे, ओका दे द्याबे, वह कुल धोए डारियो। ई का कहत ह दुलहिन? और का कही बूढ़ा तुमका? कतनी दाईं तुमका समझायन है कि तुम टहली किनारे ना आवा करो। जब तुम टहली कहत ह तो हमरे रिसिया लागत है। हाँ नाहीं त अरे बिट्टी आई है, 5 मिनट बैठ जइहैं बिट्टी। आइन हम माँजत धोइत है, माँज धो लेबे तो खाबे पीबे आपन जाए के साथे। हाँ नाहीं तो आई है दौरी बर्तन माँजे। अब दे दे इनका बर्तन मँजिहैं ई उमिरी मा। तो वही पे रिस लागत है तो कहि दिहन तुमका कि ले आई थौरा कुल ले आई थे, बर्तन ले आई, कपड़ा और कुल ले आई, दे दी, आपन कुल तुमहिन बैठ के छाँटी डारो। अरे दुलहिन, हम कहन अकेले नहीं परेशान रहत हो, दिन भर तुमहिन का सगरी टहल करे के परत है, तो लो हमहिन चार ठो बर्तन आपन धोए धाई देई। काहे का सासू अम्मा चारे ठो बर्तन धोऊ? अब दे दी थे कुल ठीक है, आपन बैठी रहा, यहीं लइके आइत है कुल। जाई खाए पी ली, जाई ले आई माँज धोए डारो, तुमहिन कुल अच्छे का माँज धोए डारो, रोज तुमहिन कई डारा करियो। हे नाहीं तो कतनी दाईं समझायन है। हे बिट्टी, तुमहू देखत ह अपने माई के करतूत। आय, अब खाइन है तो नहीं लाऊ आराम कइ ली आपन, जाई बगिया कोरिया चली जाई, चार ठो आम फरा है आपन देखिए रही, तो हियाँ आई है बर्तन माँजे खातिर। हे नाहीं तो केतना दाईं इनका कहन मिनाहा करन है तब्बो। का अम्मा, जब भौजी मिनाहा करत है, भौजी हमका एक गिलास नहीं धोआवे देती, तो तुमका काम करे दिया है? बिना मतलब के तुम दौरी रहती है। हे नाहीं तो चार ठो बात सुनाई खातिर। जब भौजी हमहू का नहीं करे देती, तो तुमहू का तो करहिन न दिया है, औरो न करे दिया है। हम कतना कही थे भौजी से कि ला एकाध जून हमहिन खाना बनाई ले, नहीं बर्तन माँज धो ले, हमका करे देती है भौजी? तुम दौरी आए हो बर्तन माँजे का? जब भौजी मिनाहा करे हैं, तुमका कोनो टहल नहीं करे का है, तो काहे के बीच में आवत ही जौन हो करत है? भौजी धो ले हैं अपन, 5 मिनट बैठी रहबे, धो ले हैं भौजी, तो जाबे खाए पी लियाबे। मार दौरी आई हो कि जा खाए पी लिए जाए के। अच्छा ठीक है दुलहिन, तुम आपन करो, हम जाइत है बच्चा, अब ना पीछे परबे, काम वामे के जाइत है। हाँ सासू अम्मा, जा तुम आराम करो जाए, तुमका कोनो चीज की जरूरत पड़े तो हमका कहा, हम ओका करबे, अपन कह के दियाबे करबे। आ तुम ई महान आवत हो परत बीचे में कि ला ई कह दी, ला ऊ कह दी, जे देखे सुनी तो का कही कि बाँट के अलगे होइ गई हैं, अपने सास से टहल करवावत ही आई। चला बिट्टी, चला वहीं बैठो, चला बे हम आइत है। यह बच्चा आठो बर्तन बचा धोए ली, माँज धोए ली, बस आए रहीन हवे, ठीक है। भाई देखा तब चौचा चौचा छटकी लगाए रहत है। हाँ नाहीं तो का जानी का हमरे साथे रहे लागी, अकेले रहे तौन ठीक रहत आपन, जौन मन कहत तौन बनाई खा ले, नहीं भूखी परी रहित, चुपाई मार के परी त रहित। चली हम दूनो जूनी खाना बनाई, आ ये ऐसे बैठी रही है, बनउबा तौन खायब अब। हे मझिलकई जिज्जी, ये ऐसे सुना, ऐसे सुना, कहाँ जातू है? इधर सुना पहिले। दौरी आवत ही पीछे पीछे, खाना तना बनावे जाब, चाहे बनाए चाहे ना बनाए। हाँ नाहीं तो बहुत अति कई दिहिन ये अब। हे, तुम्हार वसरी रहा यह दुनिया खाना बनावे का, तो काहे बहिले नहीं बना है? हम तो नहीं बियर करी से खाना बनावे माई, बता दे भूख लागे का खाई? जौन मन कहे ना, तौन जा खा जाए के। हम का जानी का खाओ। अब बिना मतलब के हमरे पाछे न लागे है तो दई दिया अब दो तीन हाथ कनपटी के नीचे बताए दीत है। शरम वरम नहीं लागत तुमका, हमका का मढ़ावा करत है? तुमसे बड़ी आन, आ का मढ़ावत है? ओहो हो हो हो, बड़ी आत खातू नहीं है का? हैं? बड़ी आ, बड़ी आयु है। ये तो नहीं तुमका बड़ी, अपना बड़ी आ। आ जब बूढ़ा रही सब जनी एकमा रहे ना है, तब तो झगड़ा करत रही कि कमाए न करे, पर बूढ़ा सगरी टहल करत रही, तब नहीं सोच पा रही कि बूढ़ा बड़ी आए, सास आए, तो जौन हवे इनका न करे के पड़े। हाँ, तो तुमहू तो कमावा करवावत रहे बूढ़ा से, का हम अकेले करवावत रहिन का? जौन हमका बहुत ताना मारत हो, सभे जनी करवावत रहे बूढ़ा से काम, हम अकेले नहीं करवावत रहिन, जानियो। चलो तुम्हारे वसरी है, खाना बनाओ चल के, बस और हम कुछ नहीं जानी तो समझियो। हे नहीं तो ऐसे अच्छा तो हम बड़काई जिज्जी के साथे रही तो बूढ़ा का सेवा पानी करी तो अपन, अब बड़काई जिज्जी के साथे रही, तुम्हारे साथे हम नहके जौन हवे ओ कर लिहन हवे। हाँ नहीं तो तुमका अच्छी तरह से जानत रहन तब्बो। हाँ तो जा तू नहीं चली जाओ, जा, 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 हमका का सुनौतू, हम अकेले रह लियाबे आपन। जाओ, जा बूढ़ा के जा सेवा करा जाई के, एक ठेंगा न पइहो ठेंगा बताए दीत है। हाँ नहीं तो जा, जा कर तू नहीं जाई के सेवा, बूढ़ा करो, बड़कई जिज्जी करो, नंद के करो, जा सबका करो सेवा पानी। हे मझलकई जिज्जी, एक तुम बात बताई दिया कि करिहो तुम खाना बनइहो कि न बनइहो? न बनावे को तो बताई दियो हमका, ठीक है? और हम ये मेरे रोज रोज न होई पाई, हमार वसरी जौने टाइम रहत तुमहिन कहियो तुम सबेरे खाना बनइहो, और जौन हवे हम बर्तन मांज धो लियाबे तुम खाना बनइहो, जौने टाइम तुम खाना बनइहो वही टाइम हम बर्तन मांजबे धोबे। तो ई जब बात भरी तो काहे का ये मेर करतू हो? जाओ अपन खाना बनाओ जाए के बस, और हम कुछ नहीं जानित है। ना बनउबै, ना बनउबै, ना बनउबै। जौन कइ पावे के तौन जा कइ लियो जाए के, ठीक है? लेकिन खाना ना बनावे जाबै हम। ठीक है, तब हमहू न बनावे जाबै। देखित है आज खाना नहीं बनत है, और कैसे तुम रहि लियत हो। भूख तुम्हरे सबसे ज्यादा लागत है। अब्बे जहाँ पेटे कलबलाई तुम्हार, तहाँ दौड़ के बनइहो तुम। हमहू जाइत बैठे जाब चुपाई मारि के, आ न बनइहो अगर, तो जाइत है बड़कई जिज्जी के बूढ़ा के हाथन गोड़न जोड़ लियब, उनके साथे रहे लागब, लेकिन तुम्हरे साथे फिर न रहबै। भुखिया तो हमरे बहुत तेज लाग है, लेकिन छोटकी बड़ी जिद्दिन है हमरे हियाँ। बहिनी, ये बनावे अनावे जाई ना, हमहू बनावे तो न जाबे, चाहे जौन होइ जाई, गरजि कहिन के बनइहैं। बड़ी नगढिट्ठिन है हमरी मझलकी जिज्जी, यह जाने रहा, यह उनका उज्जर चमड़ा का है किंचा भाई, तो ये बहुत अपने आप के गुमान के पे सुंदरता पे रहि जाए। अब हम जाइत है बड़कई जिज्जी के लगे, और उन्हीं के साथे रहबे, हाथ गोड़ जोड़े, लेकिन आज हम खाना बनउबे ना, अब इनके साथे हम रहबो न करबे। बताओ बहिनी, यह जून होई के जब ओसरी अपने लगाई लिहू कि एक जून हम बनउबे, एक जून तुम बनइहो, एक जून हम बर्तन मजबे, एक जून तुम बर्तन मजिहो, त बहिनी काहे का नाई अपने ओसरी के टहलिया करे के नाई चाही, हैं? बताओ तुमहिन पंचे, बताओ बहिनी होरी कमेंट कई के कि अपने जौन है ओसरी के टहल नहीं करे के चाही, जब अपने बाटी हो, अपने जौन है अब कहतू हो कि हम अब न करबे, हाँ, ई कौन उतीरा है इनका? अब इनके साथे हम रहबो न करबे बहिनी, नहीं से भूखन मार डरिहैं। बड़कई जिज्जी के साथे रहबे, वो साथे लागी रहिहैं। ई ना कहिहैं कि एक जून तुम बनाओ, एक जून हम बनउबे। साथे कुल कामे में टहली बूती में लागी रहिहैं बहिनी। जाइत है अपन उन्हन के साथे रहबे। हैं, नहीं तो इनके पाछे लाग के बहिनी हमहू जौन है पगलाई गयन, बड़कई जिज्जी से अलग होई गयन। ए बड़कई जिज्जी, बड़कई जिज्जी, ए बड़कई जिज्जी। का बा छोटकी? का होइगा बहिनी? काहे रोआवत हो? का होइगा बा? हे बड़कई जिज्जी, हमका माफ कइ दे बड़कई जिज्जी। हे सासू अम्मा, हमका माफ कइ दे, दोनों जनी हमसे बहुत बड़ी गलती होइगी, तुमसे सबसे अलग होइके। मझिलकई जिज्जी के साथे हम ना रहबे सासू अम्मा, हम तुम्हार सबके सेवा पानी करबे, तुम्हरे सबके साथे रहबे। बड़कई जिज्जी, हमका अपने साथे राखि लियो, हम उनके साथे ना रहबे। का बात होइगा दुलहिन? काहे के यह मेर तुम बोलतू हो कि उनके साथे ना रहिहो? का होई गवा है? कुछ नहीं सासू अम्मा, हमका माफ कइ दियो। हम पगलान रहेन जौन अपने बड़कई जिज्जी का छोड़ के उनके साथे रहे चली गएन। बाँट के अलगे होई गएन, उनके साथे चली गएन, भूखन मार डारत आए। अलगे होई गई तब अपने ओसरी लगाइन टहली कियर, अपने ओसरी में अपने वो काम नहीं करती। हमें माफ कइ दे बड़कई जिज्जी, माफ कइ दे सासू अम्मा हमका। अरे छोटकी, तू इमहन माफी मांगे वाली कौनो बात है बहिनी? अउतो नहीं, रहतो नहीं, सब एकमा रहे और नीक है बहिनी। हाँ, नहीं तो, अरे मझिला के मन कहे आवे, वहू आपन रहे आए बहिनी। हम तो टहली बूती खातिर केउ कुछ न कहब जी के, जौन मन कही तौन करत जाई बहिनी, न मन कही न करत जाई। हमसे जौन होई सकी तौन आपन कीन करबै हम। नाहीं बड़कई जिज्जी, जौन कहिए तौन हम सगरी टहल करबै। तुम्हार सबके सेवा पानी करबै, हमका कुछ न चाही, न नौलखा हार चाही, न कुछ चाही। सासू अम्मा, हमका कुछ न चाही, 1 रुपयो न चाही हमका तुमसे। हम बस तुम्हार पंचन के सेवा करबै, तुम्हार सबके साथे रहबै। अच्छा छोटकी, अब रोओ ना। हाँ, नाहीं तो जा रसोइया में खाना बनाए रखे है, जा ले लियो, जा खाइ लियो जाए के। आ तुम्हरे पसंद का खाना बना है बहिनी, आज तो फरा बनाए हन, जा ले लियो, खाइ लियो। का कहे बड़कई जिज्जी? फरा बनाए है? हे बड़कई जिज्जी, चलो हमका दे दे, चलो चार ठो खाई ले। सही सबेरे से कुछ खाए नहीं, भूख बहुत तेज लाग है। चलो दे दियो, चलो बड़कई जिज्जी। छोटकी के माफ कइ दिया, तो हमहू के माफ कइ दिया है। जतनी गलती छोटकी के रही, वतनी तो हमरो है। हाँ, नाहीं तो हमहू जाए थे माफी मांगे लियाबे। हे बड़कई जिज्जी, हे सासू अम्मा, हमहू के माफ कइ दियो, माफ कइ दियो, हमहू के बहुत बड़ी गलती कइ दियन, माफ कइ दियो सासू अम्मा, हमहू अलगे होई के बहुत बड़ी गलती कइ दियन। अब हम अलगे न रहबे सासू अम्मा, छोटकी यहीं चली आए, हम अकेले कैसे अलगे रहबे? अल्या, अब मझली आई गे, देखत ह सासू अम्मा, यह आई गे अकेले, यह न रही, हम जानत ही रहिन है, ये पंचे ज्यादा दिन अकेले रही न पइहैं। हाँ, नाहीं तो। मैं देखी देखा दौरी चली आई, हम ना आई तो अउती ना, अकेले रह के बनाई खाई लेती, आई गई अपने लाइन पे। माफ कइ दियो बड़कई जिज्जी, माफ कइ दियो, तू माफ कइ दिया है तो सासू अम्मा माफ कइ दिया है, माफ कइ दियो बड़कई जिज्जी, जौन कहियो तौन टहल केन करबे बड़कई जिज्जी, लेकिन माफ कइ दियो। अरे बहिनी, माफी मांगे कौनो जरूरत नहीं हवे कहू से। हाँ, नाहीं तो अब भाई नहीं जमत रहा, नहीं उ रहा है, तब अलगी होई गए रही सब जनी। तो अलगे होइके देख लिहु कि एकमा रहे नीक है कि अलगे रहे नीक है। बस जौन हवे, अब तुमका सबका समझ में आइ गया है, तो बहिनी हो, बस हम यह चाहित है कि भाई, अब नाटक नौटंकी ना होए कि घरे झगड़ा लड़ाई कीन जाए तो सासू अम्मा टहल करे, ई कुल ना होए। जिसका जौन करे पावे के होई, तौन कइ पाई और करे आपन, ठीक है। एक बात यह ध्यान रखत जाए बहिनी कि ना सासू अम्मा ना बच्ची एको टहल के किनारे ना जइहें कि भाई हम एको टहल करे नहीं दिया तो इनका पंचन का। अरे बड़कई जीजी, एको टहल न करे द्याबे। सासू अम्मा का, बच्ची का एको टहल न करे द्याबे। बड़कई जीजी, तुमहू टहलिया कम करे द्याबे। जौन है, माफ कइ दियो, लेकिन सासू अम्मा माफ कइ दियो। अरे बच्चा, हम तो तुमसे पंचे से रिसियान कुथवारा रहन है, हाँ नाही तो, लेकिन अब तुमहिन पंचे यह मेर करी रहे, तब हम का करी, जौन है। लेकिन चला ठीक है, अपने गलती का एहसास तुमका पंचन का होई गवा, वह बहुत है। अपन मिलजुल के रहा अच्छे से, जस रहे चाही, जस गाँव में बखानी हो, तो पंचे के तीनों जनी मिलजुल के रहा देवरान जेठान, तो वैसे बखानी रहा बच्चा। हाँ नाही तो कौन बहुत टहल अपने घरे रहत है, चार पांच मुर्गिन के खाना बनावे के, बनाई लियो अपन आराम से तीनों जनी जल्दी जल्दी झट से सगरी टहल कई भाई, 2 घंटा काम नहीं अगर तीनों जनी करे बच्चा घर के तो कई के धई दियो अपन छुट्टी पाई के, सारा दिन तो फुर्सत है, कौन हियाँ कुछ और करे के रहत है। अरे सासू अम्मा, अब हमहिन आ छटकिन जौन है सगरी टहल कइ लीन करबै। सही बात है, कौन हियाँ जौन हवे खेत रोज जाए के परत, गुआड़े के परत है, जौन तनी परेशानी हुए। हाँ, नाही तो बनावे चुनावे के खाना पानी, बर्तन चौका, झाड़ू पोछा, यह तो कुल करे के रहत, और का करे के रहत है? उका हमहू छटकी मिलके कइ लेबै। का ना छटकी? और का मझिलकी जिज्जी, अबहीं तो बोलतू हवो, पाछे कह दिया कि हम ना करे जाबै, तो ई ना हुए के चाही, जौन बोलतू हो वह करहु के परे फिर। हाँ नाही तो। अरे छटकी, काहे यह मेर बोलत हो? करे काहे ना, टहलिया करते रही हवे। अब थोड़ा कम करत हो, को थोड़ा ज्यादा कइ लिया थे बस, और का। हाँ नाही तो सब जनी मिलके कइ लीन जाई, तीनों जनी मिलके कइ लीन जाई। चलो अच्छा भा, पूरा परिवार इकट्ठा होई गवा अब। सासू अम्मा, हमहू का माफ कइ दियो तुम, जौन तुमसे पहिले कुल टहल वहल करवायन, बीच में थोड़े दिन हमहू खराब होई गए रहे हमरो दतिया, तो सासू अम्मा ओके तय हमहू का माफ कइ दियो। अरे बच्चा हो, सब एक दूसरे का माफ कइ दियो, बस हमहू का तुम पंचे माफ कइ दियो, हम तुमका पंचन का माफ कइ दिहन, बस और का चाहिए अब। हाँ, नहीं तो सब मिलजुल के अब रहो।